शरम रहा। ज्यादा बोलबू ना, मैं एका फूंक देबे ना, जरी जाए, ठीक बा? अरे, हमरे नैहर चुनरी है, अगर एका फूकबा ना, तो हम फूंक देब, खड़े खड़े जरी जाबा। चुप रह, बोल जिन ज्यादा, ठीक बा? हाँ, बोलत है भिखमंगा कहूँ के। ए, हम भिखमंगा ही रे? और का हुआ? तोर भाई भिखमंगा। चली ससुरारी जो ना मेहरारू के ले आई ले, अब बाथरूम वाथरूम बनवाए दे, 6 महीने जाए हुआँ बैठे नैहरे पे, हमार ख्याल ना आवत हो, एक्का दाई का आवत है कि चली चली। कुछ दिन बाथरूम बनवा लिए, बाथरूम बनवा लिए, उनकर भाई कहत रहा बाथरूम बनवा लेबा तब विदाई होए, जाई ससुर देखी थे। अब अगर आज विदाई ना कहेन तो फिर हम बताई थे, अब युद्ध होए, सीधा युद्ध। दबाए जा रही तेज। का खियावत आ, उहे मारे जांगर हो जात, दबाई देही रोज, रोज एक दबावत है। अरे मोटाई हाथी होत हऊ, कम खात हऊ तू। हाँ, मार खियाई देता है, जवन कही थे लउबई नहीं करते हैं, ये दबावा। दम लगाओ इसके। दबाई दे, सही हो जाबा जाना। हाँ। जय राम। का हो, चलो फिर आ गए तो? यार, आई ने हमार ससुरार आई। ससुरार आए तो का करे आया ही है? बैठे उठे न कहबे? बैठे ही न कहबा। तो तोका का करे कही? बैठे के? कैसे यार, काव करे आया यार? तोका हमरे हियाँ आवे जरूरतिये नाहीं रहा, तोका एकदम मार खेदे रहे, तोरे लाज शरम बा कौनो? यार, हमार ससुरार आए हियाँ, हमार मेहरारू हियाँ बा, तो आई ने हम। ससुरार तहार रिश्ता खतम बाटे हियाँ से, जाना? यार, एस कैसे बोलता भाई? हाँ, एस कैसे बोलता है? यार, बहनोई से बात करी जात है। नहीं, बहनोई ना, चोर है ससुर तू। बहनोई है न हो। किस नंदो तू बिना बताए चले आवत है? तो का अपने ससुरारी बताए के आई? तो और का बताए दे चाहिए ने? तोका यहाँ आवे खाइए ना, जौने गोड़े आए, हम गोड़े चला जाए, हम भलवंशी बात आर। देखा भाई, हम बताई बात सफा जानते हैं, हम आई अपने ससुरारी, अपन मेहरारू हमारे ले आके जाए बस। मेहरारू तोहार ना जाए, हमार बहिन तोहरे हियाँ ना जाए, ना जाए। यार, 6 महीने से अकेले बाटी साला, घरे हम आटा लगावत ही, रोटी बनवत ही, खाना बनवत ही, कुल हाथ जर जात हमार। हाथ जर जात तो तू पूरी जिंदगी बनउबा, खाबा, ऐसे रहबा, रड़ुआ रहबा ससुर तू। आज अपन मेहरारू हम लिया के जाब, तो लिया के जाब, चाहे जौन हो जाए। बिट्टी हमारे जाबन करी तोहरे साथे, बताई दे। कैसे ना जाइए बिट्टी, कहाँ बाटिन बुलावत हो? ना जाइए भाई, कौनो जोर जबरदस्ती बाटे है। देखा, बताई बात सफा जानते हैं, जब कहते पिछली बार तू लिया के आए रहे हमरे घरे से, हाँ। तो कह रहे, "बाथरूम बनवाए लेबा, हाँ। तब विदाई होए।" तो हम जौन है ना, बाथरूम बनवा दे बाटी। ऐसे कैसे मान ले बनवा ले तू? बाथरूम बनवा, चल हमरे घरे देख ले। हम जाब अब ना तोहरा ही ना, हमार बहिन जाए, जाना। ससुर दलेद्दर रहा है, तोरे खाए जुहाबे नहीं कर, बाथरूम तू बनवा ले बा। हाँ, तो बाथरूम बनवा ले बाटी, कहते चंदा उंदा जुटाए के। ठीक है, चंदा ले है, और ओकरे बाद का बोलते हैं, प्रधान के पैसा दे रहे हैं। बाथरूम बनवा दिया बाटी, और ओमन टाइल्स वाइल्स कुल लगवा दिया बाटी अच्छे से, हो उ बैठे वाला। तो ओकर दिन में ना देखा था, बत्ती लेके चलता है? अरे तो रातिन निकला ही, हमरे पास पैसे वैसे ना रहा, हम पैदल ही आवत है घरे से अपने। ससुर, जब तोहरे आवे पैसा ना बैठे, कैसे बाथरूम तू बनवा ली है? हाँ, सही। बतावत है, प्रधान दे रहे हैं ना। प्रधान दे रहे हैं, प्रधान दे रहे हैं हो। यार, कदे हम कब उधर जिन करे, कब बाहर जिन करे, जानते हैं, हमारे पास समय ना है ने, मेहरारू मार काम को बुलावा। बिहान बिट्टी के हमरे फिर दिक्कत होए तब कौनो चीज के? अरे, जा, जा। कौनो दिक्कत ना हो, लिया क्या बा? जा, जा, लिया क्या बा, जा, लिया क्या बा, लिया क्या बा? विदा करत ही है, और पहुँचे तो पीछे हम से देखब, अगर ना बनवा रहो बच्चा ना, आज के बाद ना जिंदगी में कभो तो नहीं ना जाइए। अरे भाई, हम कहते यार, चला देख ले, तोका विश्वास ना हो यार, एकदम चोर है का तू यार? हे, हे, तमीज से बोल भाई, जबर हफ्ता मारो ना, सही हो जाबा तू। ले आ, लील का है यसमो। तो तू ससुर सुअरे सहा है, आई हा है। ला, बिट्टी आई गई माँ। का हो? का हुआ है, यहीं बैठी है भाई के? तो फिर ये चला आया? तो हम कहा था तो तोरे घर दुआर ना बे? हमार तो इहो घर दुआर है। तो यहीं रहबू? और का? तो यहीं अभी जाए? तोरे ये कथक सुविधा ना है, का करब वहाँ जाए, हम जौन आपन देह जरउबै। अरे तो का टाइल्स लगवाई का, एकदम ग्रेफाइट लगवाई? और का? हाँ, तो ठीक है, चला घरे, अब यहाँ ना काम तोहार। बाथरूमो बना? अरे, एनन भिखारिन हियाँ का परे हो, तू एनन खाना पानी ना दे पावत हो। ए, हमरे भाई भिखार जिन का बता देते ना, तो वहाँ दिन की ना, इन्हें फिर मारे लिया का बब्बई। देख, बात सुनते हैं, कबाहत जिन कर। हाँ। बाथरूम बनवा दे, मुन टाइल्स लगवा दे, और सीट उट लगवा दे, ऊपर से ना लेंटर करा दे। हाँ। अब चलते हैं, बढ़िया कुल व्यवस्था होगी, चल। हमार भैया जौन कहीं वही करबै। भैया ससुर तोहार का कहीं? ए, हे, हे, हे। देख लिया। ससुर भैया का कहीं है? अब्बा के हाथ है, उल्टा सीधा हो जाए, चीन्हब ना, बहनोई जा पोरी हाथ तू जौन बड़का बना हा। यार, हम कहते यार, तू ही तो कह रहा बाथरूम बनवा ले, विदाई होए, अब करा विदाई। ठीक है दीदी, हे, जा, जा तू, जा। कब आया है? हे, जा, जा, तैयार कर दे, जा। जा, जा, जानता हूँ, अगर ना बना रहा, जैसे कुछ कौनो भी दिक्कत पड़े, एक फोन किहू, हम तुरंत फाट पर तोहरे ही हैं। ठीक है भैया। का कचरा, कब आया है? तोहरे कमी रही, आई जाऊ। अब हमार फाट जाए मन, हम अपने घरे ही, और कहाँ जाए, तोहरे घर जाए? अरे जीजे से ऐसे बात कर जात है? अरे हो, वो अपने घरे जीजा, हमरे घरे के ना, ये पागल के गल। अरे अबू जल्दी से तैयार हो के, का करता हूँ? आवा। आवा कहीं ताऊ कर जाता है। आ जाऊ। हाँ, आ गए। का हमें झिल्ली लेके भर के लाई है, हाँ? भाई, हम कुछ भरी, हमार झोला है। अरे ससुर, वैसे बिनत काय हो बा, कचरा फचरा बेचत बिकिनत के। आई है ससुर, ससुरारी आई है ने। दीदी जा, जा, अगर कौनो समस्या हो तो एक फोन किहू। ठीक हो भाई। हाँ, जा लिया जा। बात सुन ला। हाँ। बात सुन ला, इनका अब कौनो समस्या ना हो, ठीक है? हाँ, हाँ। इनका हर चीज व्यवस्था करा देब। हाँ, हाँ। लेकिन इनका जिंदगी में तोरे कबो आवे के नाहीं बे। हाँ, हाँ, जब व्यवस्था ठीक रहे तो कैसे नहीं है भाई? नहीं। शादी बियाह है, मरे जिए, लड़का बच्चा पैदा हुई, यही नहीं है। बात सुन ला। हाँ। हमार तोहार रिश्ता खतम बा, हमार तोहार नेवता हकारी न होए। ऐसे तब ए, ऐसे कैसे कहत हा? हाँ। हमार भाई है, नेवता हकारी न होए। भाई तोहार हमार ना हो, ठीक है? हाँ, तो हम नेवता करब, हम बोलाउब, हमारे घर दुआरे हमार भाई आए जाए। पहले बात सुना। हाँ। जब तोहार भाई है ना, हाँ। तो बुलाओ, अपने दुआरे बैठाओ, अपन खेते ओते में। हमारे घर है, हमारे घरे नहीं है। अरे देखा कैसे बोला। जा ससुर जा, हम तोहरे हियाँ ना आउब, हम अपने दीदी घरे आउब, ठीक बा, जा। हाँ, तो ले आया दीदी घर तो अब आइत हम। हाँ, जा, जा, ए, तू भी आई। चल मुँह ढाक। हाँ। ढाक ले मुँह। हाँ, चला। हाँ, और बिल्कुल एक अच्छी बिल्ली जिन लिया जाएगा कहूँ। कौनो परेशानी हो तो बताओ फोन करके। हाँ, ए, ना, वही हम कनवाइट कब पे तोहका मारब। का बाबू, तोहार हुआँ कुछ ना बे। नहीं तो चले। बा हमार दीदी घर। चले रे। जा, जा। चला। इधर के आवा तो, जाए दे इनका, कूद, पकड़ के। कूद, इन 6 महीने से आके बैठी है, इनके लाज शर्म ना आवे। अगर देखा, अगर जो लड़की ने अपने नैहरे में रहते हैं ना, तो आसपास पड़ोस ताना मारत हैं। तो का, तो एकदम पगलेट ये हुआ बैठी हुई हैं। तोरा सहुरवा ताना मारत ही। तो ताना मारे के हम देता नहीं, जेका मारे खोई मारे, हमका खाए के दे देता है। हाँ, चल। जा, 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 आओ। जा दीदी, जा। रुक बे। का भरे? अपने भाई के गोड़ धइ ले। अरे ससुर के इनकर गोड़ सब चोराऊ के। अरे चला ठीक बा दीदी, जा। जा तो। हाँ, निके रहा, निके रहा बहिनी। अरे दीदी, तहार गोड़वा धइ ले। हाँ, खुश रहा। हमार गोड़ धर जो हमारे है। चला, तहार गोड़ धरबई, हुई घरे धरबई, चला। इनकर मंदोदरी गोड़ धइलू, अब इनकर सरऊ चोनियरऊ के, हमार ना धर सकतू। हमार भौजी है, हमार भाई है, तो गोड़ ना धरी। अरे ससुर बड़का भगवान है ना। हे, हे, मतलब छोटा ही भगवान है रे, तो जौन गोड़ धराई। हाँ, पहले बात सुन हमार, जौन पति होथन ना, वो परमेश्वर होथन, ठीक बा? परमेश्वर ना ससुर, तू राक्षस हा। मान ले चला, ठीक है, तुझसे बड़वा रहा ना, धर हमार गोड़, ठीक है, लेकिन जौन है लड़की है बा, एकर संस्कार ना सिखाया गया, एकर हमार गोड़ रखे के चाही। हाँ, तो बोला करा रे सहूर से। का करें तहार गोड़ रखी? वो हमार दीदी है ना, हम अपने दीदी के रखे हैं, तू के यहाँ है? हम तोहार जीजा है। वो बा अपने घरे के, हमरे घरे जीजा ना आया, ठीक है, पागल। हे, हे, गोड़ा नमा, हे, जा, जा, यहाँ से लिया, जा। ए, चल। चला, यही भी तो कही रच के सहूर ढंग सीख ले, तबे गोड़ धई जाए। जा, जा, जा दीदी। चला, हुई नसकी मौके तोहार। हाँ। चला। चला, हे, चला, अंदर जा, जा, अंदर जा। आवा, आवा। आवा त ही है। जा अंदर, जा। छोड़ा, हटा। हाँ, जा। पकड़े है या। अपन भाई देख के ना चबर चबर खूब बोलत रहुआ है। सारे ना अपन घर देख लेंगे ना, अपने घरे कुत्तो शेर होत है। कुत्तो साला हाँव हाँव करेगा ओकरे दुआरे जाबा। वैसे इनकर भाई, इनकर बहिन, इनकर भौजाई, कुल सारे हाँव हाँव करत रहेन। अब आवे सारे हमरे घरे देखित के बोलत है। बड़की बनी यहीं, भैया एकदम पकूदी रहे हैं। भैया ससुर इनकर तोप हाँ। हे? का रे? अब तो घर ही वाला गया। का बा? चला मैं बाथरूम में लिया एक तो। थक गई, ठीक बा, बताओ, जा अपन चली जा। कहाँ चली जाई एने रवाई? चल ठीक है, चल तई बोल जिन। हाँ, चला। हटू। अब देर ना बे, एक साला हुआ, उन्होंने हमारा पूरा दिमाग खाए ले गए। चल ठीक है, आओ। अब कौन तरह है? आओ। आवा, आवा। देखा जौनी बाथरूम ना आइबे? हाँ। एक काम गाँव चंदा लेके और प्रधान से कुछ पैसा मांग के बनवाए, ठीक बा? और देखा, देखा, अबे ना, मुन्ना, नई टाइल्स लगवाई, नई सीट लगवाई, नया प्लास्टर बा, ठीक है? एकदम जान ले चमकत बा और चका फिट बा। और जानता हूँ, ई ना बाथरूम ऐसे हमेशा चमकत रहे, एका सिर्फ ना देखे खातिर बनवाए ही बस। ठीक का बा? देखे खातिर बनवाए हो का? देख देख चटबा का? हाँ, मतलब देखे में निक लागे, जे आए हमरे दुआरे, ओका लागे खान कहीं बाथरूम बना बा, बस। अब हम जानता हूँ, हम जाइत बागे में, जंगले में जाइत है, हगई। तोहरी के नाई पागल हम मनई देखे ना, ऐसे बताए होता घर सही में हम अउबे न करती। नहीं, नहीं, ठीक बा, चला, ठीक बा, आवा, आवा, चला जंगले में, आवा। हे भगवान। आवा। अरे धीरे धीरे चला। आवा। ई जंगले फंगले में का जानी कहाँ लिया बात सुने पहले, बात सुने। हाँ, बतावा। जा जंगले में, ठीक बा? जा, हमी बाटी, लखत है, जा। जा जल्दी। कुछ बात नहीं। कुछ ना तो का रे, बीख लागबे। जा तई चिल्ला जिन। हाँ, जा। जा ससुर, वही हाल गांड खवराई मखमले भगवा। इनका सरऊ भाई कहाँ है? बाथरूम बनवाए, बाथरूम बनवाए दे, तब हमरे बहनी की विदाई होए। अब अपने सरऊ कुछ ना होए, अपने सरऊ जाते हैं खेते में और जंगले में बाथरूम बनवाए दे। हम बाथरूम बनवाए दे ही, और ओका सारे कबहूँ नहीं यूज करे देब। वो बाथरूम हमार हमेशा से नया बना रहे, अब बिल्कुल ओका हम देखब बस। अब बाथरूम में हम बिल्कुल नहीं यूज करे देब, हमार साफ सुथरा रहे, जे हमरे घरे आए, वो जाने कि हमरे बाथरूम बा। बने यहीं बाथरूम बनवाए दे, बाथरूम बनवाए दे, लेकिन हम बिल्कुल जान लगी हमें। छुए न दे बाथरूम केहू के। अरे माई रे। का बरे? हाँ, उही लीलगाय बैठे बाटे नतिगाड़ू, हमका जंगल में लइके आई है। अरे तो लीलगाय तो का खा ले तो बड़के बने हो। अबे खा ले, मार दे तब का करबे? अरे तोहार जौन भाई बने खुदे लीलगाय बा, तू जानत हो रचते नहीं हो, लेकिन तबो डेरात हो। ढेर जिन बोला चढ़ी चढ़ी के। तो चढ़ी चढ़ी न बोली तो का करबू? हुआँ अपने भाई के सामने खूब बोलत हू। भाई के सामने का, हमरे बना बाटे बाथरूम, चला घरे। हाँ तो बाथरूम बना नाहीं बे? बना बाटे, देखे बदे बनवाए हैं। हाँ, वो बाथरूम सिर्फ और सिर्फ देखे बदे बनवाए ही। हमरे घरे चार ठे नात बात आई हैं, हमारे यार दोस्त आई हैं, और जनिहैं हमरे यहाँ बाथरूम बना बा। नतिगाड़ू, बनवाए हैं ही देखा, हम चलत है घरे, फिर भैया के लगे फोन करके बोलाए तो फिर चली जाम नहीं। जा लगा, जा लगा, तोर भाई तो अपना यहाँ ले लेने ससुर। जात ही नतिगाड़ू। ले लेने ससुर। चला देखी, चला तोर पीछे हो जावत है हम। चला। नतिगाड़ू, खाली जौन है बहका के लिया के आयन है, संडास बनवाए हैं देखे बदे। का रे, मुँह ना कैसे खोले रे? का करबा? खोलब, का करबा, बतावा? तोरे लाज शरम ना, तोर यहाँ बुढ़ऊ बाटेन, जेठऊ बाटेन, एकदम घोर पी गई हो, लाज शरम। हाँ, एका बदे बहुत लाज शरम बा हो, हियाँ से लइके हुआँ बाकी गिल दौड़ा, तब ना लाज शरम रह। ज्यादा बोलबू ना, मैं एका फूंक देबे ना, जरी जाए, ठीक बा? अरे, हमरे नैहर के चुनरी, अगर एका फूकबा ना, तो हो फूंक देब, खड़े खड़े जरी जाबा। जब बड़ा बोल जिन ज्यादा, ठीक बा? हाँ, बोलत है भिखमंगा कहूँ के। ए, हम भिखमंगा ही रे? और का हुआ? तोर भाई भिखमंगा, तोर बाप भिखमंगा, तोर भौजाई, पूरा तोर नैहर खानदान, कुल सारे भिखमंगा है। अरे, तोसे ज्यादा केहू ना बाटे रे, तई तो एकदम निछान भिखमंगा। तई जिन बोल, जिन बोल, हमार मूड खराब है। कौनो बात होए, कूदी नहीं ला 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 कह के। नहीं, नहीं, ए, तो चुप रहो, चुप। का बदे? भैया के लगे फोन लगा ले, भैया चलावा, भैया चलावा, मारे पगला है के भो के बा। भैया सरऊ तोहार तोपन देखी तब आवे। हाँ, तो तहिए हैं। आवे सरऊ नसिया। बोलावत ही फोन करके। उनका नसिया सरऊ गुना बुके ना बताओ तुम। तोहरे मोर के ना खून जब उनका सरऊ के। हम तोहरे करवाऊ। जब बोलाओ कहाँ, आवार कहाँ चली? कहाँ, कहाँ, कहाँ हम चाहे जहाँ जाए, तोसे का मतलब? अरे कहाँ जाबू, हमसे कुल मतलब बा। तू जहाँ जाबू, काव करबू, काव खाबू, काव पीबू, सारा हमरे मर्जी से, ठीक बा? हाँ, खाली इहे तोहरे मर्जी से होए और कौनो काम बदे ना। जिन बोल, जिन बोल, हमार मुड़वा सनकत बा। हाँ, सनकत बा, सनकाऊ हम धाई तोहका। चला बा, जाबू फोन लगाबू, काव भैया चला बा। हाँ, जा तो पटबाई के। भैया सार ससुर आवन देखी तब क्यों के सारा उखम। भैया बना ससुर, आवई। भैया सरक मारना मुनरी उनरी ढील हो जाए। इनका नतिगाड़ू हम डेरात ही है। भैया के लगे फोन लगाई थे, इनका हम कुटवाए के तबे जाम नहीं है रे जवन है। इनका जवन है आदत खराब हो गयो अब ना, नतिगाड़ू बहका के लिया के आए हैं, बनवाए हैं संडा घंटी जाता। हाँ बहिनी बोला, का बात है? अरे भैया, नतिगाड़ा बाथरूम बनाए बा, हमें जाए ना देत, खाली देखे बदे बनाए बाटे। अच्छा, तोहई बाथरूम में ना जाए देहेस? नाहीं, हमका जंगल में लिया के रहा, बस ये नाहीं तो बोले लीलगाय मार डार होत ही हम भाई। अरे ससुरवा, इसके पगलाई बाटे, पगला सार। अरे भैया, तू जल्दी से आवा, अभी एक नतिगाड़ा फाइनल कर दे, हम यही रहबो, हम ना एकरे साथे एकदम जीव बिगवा लेत बाटे। बहिनी, तू फोन रखा, हम तुरंत आए, ठीक बा? हाँ, ठीक है। हाँ, हाँ, रखा, फोन रखा। अरे, कहाँ गाऊ हे? अरे, हे मंदोदरी। का हुआ भविष्य? वहाँ उल्टा ना बोल, मार फट से चला, बहिनी के चला बाटे है। तो का बहिनी के विदाई कर दी है? अरे ससुरवा, हम का जानत रहे, सरवा झूठ बोलत बाटे है, बनवाए बाटे, बहिनी के जाए ना देत है बाथरूम में। अब तू अंतर बिया कर बस। हाँ, चला, हम देखा था ससुर इनका बताई थी, आवा। रोज का चाहे छूट जाए। हे बिट्टी, हे, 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 झाड़ू धर, झाड़ू धर, तोहरे दीदी खींचे लगी बाटे है। अरे कुछ बात और बताबो, कैसे दीदी खींचे लगी बा? अरे पगला सास पगलाई बाटे, कूटई बाटे है। चला बा, कहीं आज कूट। चला, हे, चला। चलता ही। का रे, हे, हे, हे। का हुआ है? कहाँ गई रहे? कहूँ भी जाई, तोहसे का मतलब? अरे तोहार मनसेधू, हमसे मतलब ना रे। बड़का मनसेधू भा है, छछुन्ना रे। अब एकदम देश के माई बनी हो, मूड़ खोल ले बाटू, एकदम लाज शरम ना तोरे रे। हाँ, बनबई माई, तू का करबा? अरे एकदम सरा यो मारू, हमरे जिंदगी में जहर बोए देहू। हम नाय बोए है, तू हमरे जिंदगी में जहर बोए है। अरे अब तोका का कहीं मना करा तो उठाई दिन हाथवा मार देई, मुंह ना भरुका एकदम दोना हो जाए। शांति से पसरा है, पसरा रहा, इम भलमनसी बा, हाथ गोड़ तुड़वावे खुद बतावा। अरे सरऊ के है ना, हमार हाथ गोड़ तोड़ देइहैं। आवत हन भैया ना, तो तहार तोरही तब तू सही होबा। फिर बोलाए हू? हाँ, बोलाए हू। जा, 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 ससुर देखित का करे सन मार, जा। हाँ, आवत जा। देख ले। आवे ससुर अब की, हाँ। उनका देखित हम। चलते ही सोवई, अब अगर ससुर आ गया ना अब की बार ना, उनका हम पुलिस बुलाए, उनका गणिया देव तोड़वाए हम सरऊ के। देखित तोहार भाई बड़का बना, कौनो बात हो लग से लाला लाला कूद के भाई बुलाए ले ही। बहिनी, बहिनी हो, ससुर यहाँ टांगरा फैला के सोवा हा, हाँ? हाँ? कोढ़ियाऊ? का भैया, का बा? का भा, अब्बा जवन रहटा मारब ना, ससुर आँखी निकल जात तोहार। अरे, तो का मेहरारू है, का हम चूड़ी पहने मऊ मारब? हे, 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 ज्यादा बोल जिन। बहिनी का भा, बहिनी का भा, तू एका बतावा। भैया, ई बहुत दुष्ट बाटे, इने बाथरूम बनवाए बे, कहत है, ओहमे बैठे नहीं देब, खाली ओकर देखे बिन बनवाए है। और हम्मे लियाए के रहा जंगले में, हम थोड़े बचे नाहीं तो हमका लीलगाय मार डारे होत भैया करे चक्कर में। ससुर प्रदर्शनी खोले हा, बाथरूम बनवा के देखवाऊ सबके। तोरे बाथरूम बा? नाहीं, हमरा नाहीं बाटे है। जब तोहार बियाह बा, तोहरो मेहरारू बा, तोहरे बाथरूम बा, नाहीं बने? तो हाँ, एंकर जौन भाई है, नाहीं कभो कहे से, जाना, लेकिन हम एंकर भाई, हम कहत ही है। अच्छा, मतलब अपनी बेरा तीन पाँच पढ़ाऊ बा। हाँ, और का ससुर? तू बनवाए हत, काहे कहूँ ना जाए दे हमरे बहिनी के? तू यही फमिया नहीं रहा का, अगर बाथरूम बने तो बियाह करब। ए, अगर ज्यादा बोलबा ना, सब यहीं रही, सबके बना खियौबा और सब जइहीं बाथरूम में। बात सुने पहले हमार, तू कहे रहे, आप बात ही भरी हमार तोहार पिछली बार, कहे रहे अगर बाथरूम बनवा लेबा तब जाके विदाई होए। हाँ। तो हम बाथरूम बनवा ले बाटी, हाँ। तब विदाई कइ दिहे। हाँ। तो एक हम ना ठेका ले रहे को मुन जाए देब। अरे ससुरवा न पगला एकदम, तब की जब करे सुगर खेदे रहा, अब की लिलगाय खेदे बा, कितना भी नहीं बनवाया हा तू, जान भी देना। हम बतावा दे, हम कुछ ना जाने, चाहे सुअर खेदे, चाहे लीलगाय खेदे, चाहे जौन खेदे, हमरे गाँव के सिस्टम है, जंगले में जाए के पड़े बस। अरे ससुर, खा ले सुगर उगर, लीलगाय उलगाय, मर गए हमार बहिन। ऐसे ना ट्रेन दबा दे, मरन जाए कहाँ। इनका समझा ले, इनका समझा ले, मैं एक हफ्ता देब ना तो गाल साल टेढ़ हो जाए। तोहरा ससुर टेढ़ हो जाए, गाल ज्यादा बोलबा जाना। अरे चोनियार एस मोह, लेकिन आप कुछ तो लाज करा करा। का भाई, तू के हल्ला मचाया गया है? हे बा सरऊ आई, हम पता न कहाँ से बोलते हैं, बड़े बड़े जानता है। हाँ। कि हमरे गाँव के अंदर चोर लड़के आवे हैं तो उठा के मारे पटक के। हे, हे, ई मलछवा का कहले हैं? ससुर कोहड़ा ऐसा ना करियो ना, पटका उठा छितरा जाबा, जानता है? ए, चुप, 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 बात करते हैं, बतावा। बहिनी, तू एक बताओ, तू चाहत का हुई है बस? भैया, हम ये चाहते हैं, हम यही रहबो अब ना। हाँ। अरे, तो रहबू रे, कहाँ जाबू तब? हम अपने नैहरे जाब, वही रह लेब, जैसे इतना दिन वैसे रह लेब। चोनिहारे लाए ना रही है, ठीक है? अरे, तोर भैया तोका रखे हैं? हाँ, हम अपने भैया लगे वही रहब। हे, हे, ससुर, हे, हे, सही से बोल, हम दूसर बियाह करब रे, कोढ़ियवा। दूसर बियाह करबा, ससुर, वही हाल बा, खाए घरे में आइए ना, आइए चलेन भुजावई। ससुर, तोरे का बा जौन बियाह करबा तू? हे, तोहसे ज्यादा बाटे ढेर, हमरे भैया के ऊपर जिन चढ़ा, जाना कि नहीं? एक बाथरूम बनवाए न पाएन, का बा इनके? हाँ, चला, बहुत कुछ बाटे। तो अगर तोरे भैया के बहुत कुछ बा, तोरे बहुत कुछ बा ना, हाँ। तू ही अपने यहाँ रहे, तू कमरे यहाँ हुआ। कल ही आया ना, दिगाड़ू, कल ही आया झांसा दई के। ए बियाह केरन झूठ बोल के काहे हम तोका दहेज देब, गाड़ी देब, हे देब, हा देब, कौनो कमी नहीं ने। तू उतारू भरा हो बियाह करे बदे, वो ना। अरे बड़ी नहीं कही नंदी उतारू रहा हम। हाँ, देखे बुढ़ाई दाई काजल लगा है, नींद भर के लड़कियां भा हैं। काजल लगा है। ससुरारी कर रहे हैं। अरे तू तो बुढ़ाई गई हो। हे, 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 कहा तो बहिनी के हमरे कुछ जिन बोलता है। तो तोर हम शकल ना देखे चाहते ही, जान लेता ही। देखा कुल छोड़ा बात बताई सफा। जानते हैं, तू सब बताओ क्लियर का चाहता है? क्लियर हम ये चाहते हैं, हम अपने बहिनी के लिए जाबे, तै चाहे जहाँ मार ऊपर पर चाहे जौन करते हैं। छोड़ छोड़ा तो करा। हाँ। हाँ, ठीक बा, ठीक बा। तू ले आई जा, ठीक बा? हाँ। हाँ, ओकर बाद जौन है हमार कुल ना जौन खर्चा खराब भरा, ओकर दे दे बस। ससुर तो हाल का भरा है रे, आया है लेके आए, 100 बराती दे के आया, पूरे खात गए, हुरत गए, सब मलक्षण के नहीं हमार खर्चा भरा है। ए, ए। कुछ ना दे। ससुर हमारे गाँव में हल्ला मचाया है एकदम। ताई चुप रहो, काहे दढ़िया होता है, चुप रहो ना, दढ़ी नोच ले ससुर। कहाँ तक चुप रहे, मारा भाग मुँह देबा बाहें तो कहाँ। हे, हे, ज्यादा बड़बड़ जिन बोल रहा है, हे, हे, चुप रहा, चुप रहा। ई जानता हूँ, ई गरा पाकिस्तान के जेल में, ठीक है, वहाँ कैदी होके आइबे, अब आए तो कहते तरते बरबो भी नहीं ले। हमार बरबो भी नहीं ना, ओकर मोहना हम बिल लेबे। चटकलिए चुप रहा, मारा पट रहा तो कहाँ। कहता, कहता भाई मरवा देते इनका, बोला कि देखा बात सुना, क्लियर, हम क्लियर बात करते साफ ना, हाँ। तू सब अपन के लिए आई जा, ठीक बस। हाँ। हाँ, और सुन ले बात, तू खाना खिया 100 बराती के ना, हाँ। 100 बराती के 500 रुपये में जान लो खाना हो जात है। अरे तब का हो? कौन हिसाब है रे, हे लोचकड़वा, कौन हिसाब है यार? अब 30 रुपये प्लेट। भट्टा धरू आवत गया है, जैसे कबहूँ पान ना रहे खाना, 50,000 का खाना खाए के आई हाथ गया। चुप रहा, ठीक, ज्यादा जिन बोला, बात सुना जानते हैं? हाँ। हमार जानते हैं टोटल 6 लाख का गहना दे रहे, हमार गहना वापस कर, फिर इनके लिए आई जात हूँ। गहना ना, गहना चुक गए। अरे तो यार, गहना गाजर मुरई है, का गहना चुक गए? हाँ, ओका हमसे बेच के खा लेके। बेच खा ले, ये सारे तुझसे गरीब हवे की है। हाँ। तुझसे गहना बेचा, घर दुआर बेचा, जगह जमीन बेचा, एकदम गरीब हवे याद गया। तू ससुर अमीर है बड़कवा। ओ, अमीर तो हवे, घर देखा, हमार देखा। हाँ। हमार घर में बनवा ली ना, घर बात सुना, बात सुना, हमार घर देखा, अब उमन देखा, चैनल लगवाए, शटर लगवाए, तोरे ससुर का तोरे कुल मड़ाई लड़ाई बा हुए। चोर ससुर लूट पाट के बनवाए हो भाई का? हाँ। हम कैसे बनवाए, हमार बाप बनवाए, ठीक बा, हमरे घर बा बस। तोहार पूरा गौंवा चोर है, तोहार पूरा गौंवा। अरे तू तो बड़ी साहब हो। और का? सुन, सुन, फाइनल सुन, हाँ। हम बहिनी के अपने लिए जात है, अगर घरे आ गए बच्चा ना, तो हर लहास जाए हमरे घर से, ये जान लिए। हाँ, ठीक बोले, आई जात ना, हाँ। मारा जाता, ठीक बा? हाँ, जा। जा। जिन करब, जा बस, जा तही। हाँ, जा। फुसा के ले जा, रोटिया तेल बने, तब पता चले। जा, लौट के जिन आओ, ठीक बा? हाँ, आओ ने अभी। जा, जा, आओ जिन आया तू। जा, ठीक ना, अब जा। बहिनी चला, बहिनी, हे, मारा ससुर ही तू। हाँ, जा। हाँ। कहा था जी, सारे गाँव में लूट लेते कर हम। जा, सारे मार के दे ना, पकड़ के जा।